हाँ, ई मस्त लोकेशन है, बढ़िया। कजरा मोहब्बत वाला, अखिया में ओलियाई के डाला। पापा, जल्दी चला मामा खियाँ। चलत ही यार, ई बतावा तू नहाया है कि ना? रुका देखी। ना नहाए। ना नहाए कैसे? नहीं, ऐसे पता लगावत है बे, ना नहाए। हैं भैया? चला जल्दी तैयार होबे, अब 1 घंटा गाड़ी न पहुँचत है। अपना सज बज गया है, ये एका ना सजाई हम? तो ओका पहिले सजावे के चाही ना। तू पहिले ना सज पाऊ? हम पहिले सजब त हमार मेकअप बेकार होइ जाए, ओका धोवा देता गड़िया, तू कौन बेकार होइ जाते? मेकअप बेकार होइ गए, हमरो फिर जान ला चेकअप बेकार होइ गए। चलत ही बस, साफ कइली बस होइ गया है। जल्दी साफ कइ के आवा। चला बेटा, अपने मौसी के फोन कर दे, आवत ही। चला। कहाँ जाता, हटा पहिले। का बा हो, रुका। ससुरारी जाती हमहू। हाँ यार भाई, 2 दिन पहिले तो तू गए रहा यार। तुहूँ तो गए रहा है। अरे यार, तो हम जात है यार, राखी यार बनवा भैया। तू जा, यही जैसा जा, हमका अरे तो रुका यार, जा देबे यार, कि जा कैसे हम यार? अरे यार, हमका जरूरी है। अरे यार, अब एकर मतलब ना बा यार, तू गाड़ी ले ले, अभी हम तो यार, हमका दे बने करबा चढ़े के यार। बियाह में ले, अब तू बियाह में तो पैसा ले ले है तू तो। यार, पैसा ले लें तो काम ना बा यार, बिल के जमा किस, बिजली के जमा किस बिल होता बा? जमा नहीं, सब उड़ाया खाए पे, बता, बता। अरे यार, रुका, जात है यार, नौटंकी ढेर ना करा, समझे? ले ले तो बियाह में गाड़ी, तब तो पैसा भी लगते तो का। देखत ये है इनका तू? देखत है ये कि चाहिन करे हैं, यही बिना सबके कहन बियाह में पैसा ले ले, गाड़ी ना ले देहन हमका। के हम कह रहे? पैसा ले ले, उठा देहन, अब गाड़ी नहीं उठा है, दे दहन। गौना वाले कह रहे हैं ओका। वे बाबू के साइकिल ले ले जाए। अरे यार, रुक जा, ज्यादा नौटंकी ना करा है। तू काहे यार मूड खराब करता है? हटा। देर होता है हमका तो। रुका रहा। का बा? डिग्गी में कुछ सामान आ, निकाल ले जा। निकाला होगा जल्दी। का बा? अब जौन बाबू कटहरो रखा रहे, ओका तू तोड़ ले, शेर कम डाल के रखे रहे तो। तो का करी, तोड़ न ली, बता, बता। वो ससुरारी लेके जाता है। हाँ यार, ले तो जाता ही, काहे का? बाबू से बताए दे, बाबू काहे का? जा बताए दे, बताओ ता। सढ़ुआइन मगाए लेने जाई का खाए भी नहीं। कटहर लेके जाता है हुआँ। कटहर लेके जाता है। ले जा गाड़ी, तू बताओ, दिखाई देब हम तोहका हम। का बतउबे जा, जौन बताओ को बताया। गाड़ी ताव बहुत ज्यादा देता है तू। बतावा ले, इतना देर से गाड़ी साफ किन, पोंछे पाँछे, ओकर बाद ले गाड़ी निकले, कहा था हम ससुरारी जात ही। भले लेके चला गए, नहीं बारे कहीं दूसरा गाड़ी ज्यादा साफ हो जिन करा करा, तोरे शौक लाग रहा पोंछे के। लेकिन का करबू, एक दूसरे के गाड़ी, दूसरे के मेहरारू देखे में बहुत नीक लागत है। तो ले नीक लागत तो ऐसे यार लखा अब लेके चला गए। लखे का नहीं है तो का जाए के चले का है, पैदल चला। हम पैदल तो ना जाबे। तो का तो घोड़ैया लइ जाब का बैठाई का? घोड़ैया लइ जाब, तब तो हमरे बाबू गाड़ी देत रहन तो कहे हमका पैसा दे दा, गाड़ी ना लेबे। तो का करी, 50,000 मा बिजली के बिल आ रहा, ओका जमा कइ दिन। जमा कइ दिन, कमा के नहीं जमा कर सकत रहा है, हमका लिया के चला, हम ना जाब पैदल, हम ना जानी। बतावत या कमाने हो तो का होत है, सब बियाह के खर्चा ना पूर हो जाते, जो रिश्तेदार से उधार लीन। उधार लीन कइ के कमाए के सहूर ना, ये घूमत रहा हियाँ हुआँ बहलवन खान बस। अच्छा, हमका कमाए के सहूर बता दे, हम कमाए ले, ऐसन सहूर जैसन बता दे। अच्छा, चला, अब बाबू के साइकिल यहाँ ले ला, चला लिया हमका। बाबू अपने ससुरारी जइहें, कैसे जइहें? तो जइहें, जइहें, अपने सब लौट के आए हो तो चला जइहें का। ले पकड़ा, कटहरवा जो तो दीदी मंगाए हैं। रखिया लाई ले हाँ। अरे रखिए, जौन अम्मा जहाँ दूधवा गरमावत है, जौन खाना बनाओ, ओकर सब भर न ले तू। पागल है का? उ राखी ना कहती, बांधे वाली राखी कहत ही। तोहरे जैसे मेहरारू पगले झेलबे करिहें। हाँ, तो और नीक मेहरारू झेलू नहीं सकती, हो जान ले। तोहका का पता, ऑफर आवत है। ऑफर आवत है। सब लइके जात हैं रक्षाबंधन का मिठाई, ते कटहर बान्हत हैं। ये सब दिन कंजूसइन कर्या। कटहर जब तोहरे दीदी कटहर मंगाए हैं, तो का करी हम? तो आगे पीछे लेके ना जा सकत रहा है? माई, इनका समझा ले, लड़ा ना करा हमसे। का माई से बतावत हो, सुनिहैं ना। राखी लागत है भैया, यही बान्ह जात है, यही में। यहीं बांध जा राखी। ठीक है माई, जा, हम जात ही। देखिया, उनहु बताए दी माई, चला अब। चला या कहि के, चल, चल बैठ। एका हियाँ बैठा होता, हम कहाँ बैठबे? तू ए पे बैठबू। पागल है का, हम हियाँ बैठबे? एका हियाँ करे, हियाँ हम बैठब। हियाँ भाई तोका बैठाऊ बता दिया, यही आगे के माँ खड़ा हो जात है पूरा डंडा। तोहार दिमाग खराब है का? दिमाग खराब है, बता दिया। ए पे तू बैठिया, ए पे ए बैठिया तहाँ। हम हियाँ बैठब, एका उठा के हियाँ करा। राखी बांधे के बाद हियाँ रहबू कि तुरंत चलबू? चलबे ना हुआँ दीदी, अरे इहें तो का होए फिर हुआँ? चला ठीक है, इतना ध्यान दो, जैसे तोहे भैया कुछ पूछे उछे ना, हाँ। मुँह खोल दो। का मुँह खोल दे? कह दो भुअरकी भैंस ले। अच्छा ठीक है। हाँ। चलो ठीक। जय राम जीजा। जय राम, जय राम। चला। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है। कहाँ हियाँ यार? हाँ। पिछुआरे बैठबे कि हियाँ बैठत हा? पिछुआरे? और का? ये का बा? अरे हियाँ यार नहीं ठीक है, रहन सहन पिछुआरे ना है हमारे ना, चला। अरे यार, ये सब बनवाए या हियाँ सब रखे है। अरे तो यार, अबे ई नया बना ना, पिछुआ ज्यादा सही व्यवस्था है, चला। चला। भैया? हम बैग लेई भैया, तू लेबे? ए, ओका वहीं छोड़ दी। हाँ, एकदम बस शुद्ध है। देख ले। चला। हाँ, ई मस्त लोकेशन है, बढ़िया। कहो, ई कौन मजाक है यार? अरे यार जीजा, हम कहे तनिक खटिवा हमू खींच दी, रास्ता में रही। ए सारे ने के रास्ता में रहे तो एकदम बताए दे चाहे यार, तू तो मारे मारे यार पिछवाड़ा ही लिए। अरे यार जीजा, ध्यान ना दीन यार, लाग ग होए ना। अरे रहा ही दे, अब लाग ग है, बता बता यार तू। बहुत बढ़िया सेवा करे भाई, पहुँचे माने यार। कहाँ, हाँ, सड़ा झरे हम। बोलावे के पड़े यार, सब जनते यार, पहुड़ के टीवी देखत रहत ही। चला ठीक है, अम्मा रे? खेते में गए हैं। चला ठीक है, ला ऊपरा फटाफट, हमको सब जाऊ का है यार। अरे यार, तुरंते चलो जाबे। का करी? रुका, बोलाए दी। जीजा आए हाँ। सुनाबे न करे यार, लागत है टीवी चलती है। अरे लगा चला जा यार। तो जहाँ बैठा दे, यहाँ बहुत गंधात है ये तो। बस त मान कहा बहुत मस्त जगह है, अब गंधाए लाग। अरे तो हम ऊपर अच्छा नियत देख के कहे है कि। अरे तो यहाँ भाई। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। और हाल चाल सब बढ़िया बा? हाल चाल सब बढ़िया, यह चाल गड़बड़ा गया है थोड़ी। का बा? कान के एक पैरवा आगे पीछे होता है शायद। और भले आ तू? हाँ, हम ठीक है। और भले आ भाभी? हाँ, ठीक है दीदी, अपन बतावा। ठीक है, माई हरे? सब भले बाटिन। राखी दिन आओ, एक दिन पहले आई गयो हो तू। का करी, घरहूँ ढेर काम रहत है। धान लागा ढेर की ना। अच्छा। निरावे उरावे के रहत, का करी? का पानी पिए? अरे यार, तोहका काहे के परे पिए भी ना? अरे तो एक दाँय पूछबे तब पियब कि यार कैसे न पी? वैसे रहे तब पिए इनके तू। न पिए। नहीं ले, पी ले, नहीं गुस्सा आई बे। गुस्सा ना, पियासो भले ना लागा, मौसम ठंडा है सही ना। हाँ, बारिश भय रहीस ना, कतौ बढ़िया पी ले बा दू चार बूंद। आवा चला, ये कहती तू बान्ही हम रखिया। जा, तो दीदी बुलाओ तुम्हें। अरे यार, गोझवा खा यार। ये आपकी बहुत महंगी मिठाई लाए है, जान ले। अच्छे? कौन लाया है? 340 रुपया के जान ला किलो पड़ा है। यह बहुत महंगी बा। हाँ यार, काहे कम महंगी है? जल्दी करा। ला खा साले साहब। यह यार जीजा महंगी वाली मिठाई। ए, का बा भैया, 340 रुपये किलो? अरे यार, पूरे डब्बा में यार, ई बह गए है, एक अंगुरी से बोर के चाटी। अरे यार भैया, जब इतनी भीड़ लाग रहा दुकान पे यार, मतलब गरमे गरम देन यार, अब टहक होए। चला, फिर भी अब बहिन लाया यार, तो कुछ खाइन लेबे। खा, खा। हाँ, लो, ताजी मिठाई है। हाँ, मिठाई है, लेकिन मस्त ही है। हाँ। चले फिर। जौन ला रहा कटहरवा। हाँ यार, वही साइकिल में यार कटहरा ले आओ साले साहब। हाँ यार, पहले बतावे के रहन। भुलाइए ध्यान ना। एहमा त कटहरवा कहाँ बा? एहमा त मुसराई बचा बा, कहत रहन कटहर लइके आवत ही। ई बतावा। हाँ। अपने भैया राखी तो बांध दू हो। हाँ। अउ तिलक उलक अउ आरती उरती नहीं उतारू? असल में उ सहत ना, एकदम हमरे बुआ रही, बाबू के हमरे राखी बांध के आरती उरती उतारी, तिलक उलक लगाए रही ना। हाँ। भड़क गए रही, नहीं बिना केहू ना इस तरह करते। अच्छा, हाँ, वैसे सादी राखी बांध उठत बस। चला ठीक है। जीजा कहा यार, कटहर रहा यार, ये बांध के लाए रहा। नहीं यार, हम कटहर बांधे रहे यार, हमका लागत कटहरवा यार चुई गया, ये मुसरा लटक गया साहब। का मजाक करता है? ई कैसे बा? कटहरो तोरे सामने बांधे रहे ना हम। हाँ, बांधत रहा, पता ना कैसे पाक रहन गिर गया होए। चला फेंका ई सब हटावा। इहे सब बा, बतावा कहाँ गिरा होए, जे देखे वहीं का कहिए यार, बताउबो ना बहन। चला रहा दे, अबकी आवे लगे फिर ले आया दूसर। चला अबकी का होते बड़का वाले कटहरो ले जौन इतना बड़ा होत सारे के। अरे देखिया नहीं वे मुसरा लइके फिर आवा। नहीं यार, तुहूँ एक बार होइ गया तो चला, चल दे, चला। चला। बैगिया। अरे नहीं के में कपड़ा है, नहीं के। अच्छा चला ठीक है।